अबहिन केउ बाय ना इहाँ पे, जल्दी जल्दी आपन कमवा कइ लेई। तनी देख लेई, केउ देखत ओखत तो नाय बाय। ई काव ताक झांक लगाए बा हमार बिटिया अपने भौजैया के रूमवा में? चारी ओर देख लिहे, केउ बाय ओय ना इहाँ पे। केहू के आवे के पहिले चली जल्दी आपन कमवा कइ लेई। चल के तनी देखे के पड़ी, आखिर करत का बा हमार बिटियवा। भौजी के आवे के पहिले जल्दी जल्दी कुल बेगिया में भर लेई। इहो सड़िया लइ लेत हई, बहुत सुंदर बा। ई हमरे ऊपरा बहुत अच्छा लागी। जे पातर छीतर बा ई सड़िया ओकरे ऊपर अच्छा लागी कि जे मोटकी भैंसिया हईन उनके ऊपर अच्छा लागी? एहू के धइ लेत हई बेगिया में। तनी एक दाईं देख लेई, कहीं भौजी आवत तो नाय हईन। चलो बच गए, नाही आवत हईन। अपने भौजी के हई हरवो हम लइ लेत हई। जब मांगे रहे तो नाय दिए रहीन हम्मे। काव कहत रहीन हमसे, एका पहिर के तो अपने भाई के बियाहे में हम जाइब। उनके भाईवा के बियाहवा कब होई, कब नाय होई, कि रड़ुए बैठा रहिहें, तब तक का हम पाइब नाही? एही से एहू के बेगिया में हम धइ लेत हई। लइ चल के एका हम पहिरिब, और जब ससुररिया में केहू पूछी त कह देब, एका हमार माई बनवाए बा। इहाँ का करत है रे बिट्टी अपने भौजैया के कमरवा में? कहाँ का करत हई माई, कुछ तो नाय करत हई। तनी देखे दे हम्मे, का बेगिया में धरत रहे है? आपन कपड़ा लत्ता धरत हई, और का रखत हई बेगिया में? ई तोर कपड़ा लत्ता है? अपने भौजैया के हरवा और सड़िया चोराए के बेगिया में रखत है और कहत है आपन कपड़ा लत्ता रखत हई। तै मारत है काहे हम्मे? मांगत रहे भौजी से हम, भौजी हम्मे नाय देत रहीन। तो का करी, कितना बढ़िया लागत रहा ई। यही मारे निकाल के बेगिया में धइ लिए हई। उ नाय तोका दीस, बिना पूछे तै अपने बेगिया में धइ लेबे? भौजी से कहत रहे, भौजी अपने ससुररिया हम जात हई, आपन हरवा सड़िया हमें दे देहो। नाय दीन तो का करी, हम लइ लिहे। अरे अब्बे जान पाई तो का सोची अपने मना में कि ओकर ननदिया चोट्टिन है। तोका हम इहे कुल सहूरवा सिखाए है बिट्टी कि बिना पूछे जेकर जौन तौन समनवा तै निकाल ले? अरे कमी कौन चीज के बाय तोका जौन अपने भौजैया के हरवा सड़िया चोराई लिहे? तब एक काम कर माई, चल यही लागे हमरे लिए दूसर हरवा लइ दे। अरे तो ई कुल बतिया तोका हमसे कहे के चाही ना बिट्टी कि तोर नजरिया तोरे भौजैया के हरवा पे बा। तोसे हम कहि के करीब का? अब्बे झूठ मूठ के रउना रोवे लगबे। बिट्टी हमरे लगे कहाँ बा पैसवा कि तोका लइ देई? तो जब जानी थे तोरी कुल आदतिया, तो का करे कहा जाई तोसे हम? हे भगवान, हे भगवान, ई तो है हमार बिटिया। सोचे जात बा अपने ससुररिया, लाव कुल ओकर तैयारिया कइ देई। ई तो आपन तैयारिया अपने कुल कइ लीस। और का रे बिट्टी, कुल तैयारिया तै अपने से कइ लिए, तो सड़िया काहे न बदले? इहे पहिर के जाइब, और कुछ सुनबे? खराबी का बा ई सड़िया में? और सुन, भौजी से कुछ कहबे हुए नाही। तै जौन करत है बिट्टी, बहुत बढ़िया काम करत है। अगर भौजी आए तोसे पूछी तो कह दिए कि हम नाही जनते। अब्बे जान पाई त अपने मना में इहे न सोची कि माई बिटिया दुनो चोट्टिन हईन। तै तो अपने चिल्ला चिल्ला के सबके जनावत है, जे नहियो जनवैया रही उहो जान जाई। तू तो लइके चली जइबू अपने भतारे किहाँ, और जब आपन हरवा हेरी और नाय पाई, पूछी हमसे, जवाब दे दे तो हमार जान जाई। कह दिए हम का जानी, तू कहाँ रखे हो तू जानो, हम का जानी। बहाना बनावे तोका ना अउते माई। का होई गए अम्मा? ले होई गए छुट्टी, जौने चिजिया के डर रहा उहे भय। का होई गए, का कहत है उ? कुछ नाही दुलहिन, कुछ नाही। बिटियवा ससुररिया जात रहे, उहे कुल ओकर तैयारी करत रहे है। इहे सड़िया पहिर के जइबू बहिनी? तो का होई गए भौजी, कौन कहीं बियाह शादी में नेवता खाए जात है? अरे अपने घर ही तो जात है। नाही तनी सड़िया बदल लेतू तो ठीक रहते ना। कहाँ गए, यहीं तो रखे रहे हैं। का हेरत है भौजी? यहीं हम आपन एक ठो नइये साड़ी रखे रहे हैं। अरे बाद में हेरिउ आपन सड़िया, अबहिन हमें जाए में देरी होत बा। बहुत जल्दियान है बहिनी ससुररिया जाए के लिए, अब नैहरवा ना नीक लागत। चलो अच्छी बात है कि नैहर के मोह माया छोड़ के ससुरारी में तो ध्यान देत है, लेकिन बहिनी तनी रुक जातिउ, हम आवत हई। काहे हड़बड़ान बा ससुररिया जाए के लिए, उ हमहीं जानित है। तै जौन करत है ठीक नाय करत है बिट्टी। तै आपन मुँह बंद रखबे कि नाही? ई ले बहिनी, आई शैडो। तुहे ई हमार वाला आई शैडो पसंद रहा ना बहिनी, लेव एका तू ले लो। का रे बिट्टी, जब तोका बिना मांगे कुल चिजिया दे देत बा, तो का करे के निकाले है? कौन चिजिया निकाले कहत है अम्मा? कुछ नाही दुलहिन, कुछ नाही। बिटिवा से कहत है अगर कुछ भुलात हो तो यही लागे ले ले। तै समझ हो, तोर काम समझे। बहिनी तनी रुक जा, आपन लिपस्टिकियो तुहे देत हई, मांगे रहिउ ना तू हमसे, अब्बे लइके आवत हई। अब रहाय देव ना भौजी, जाए में हमें बहुत देरी होत बा। जौन ओका चाहत रहा तौन तो पाई गए बा। का पाई गई अम्मा? अरे जौन अबहिन तू दिहिउ है मुँहा में पोते वाला, ओकर बतिया कहत हई, और केतना तू देबू? अरे का पूरा घरे उठाए तू दे देबू? फिर तो अइबे करी। तब ठीक बा बहिनी, तनी रुक जाओ, हम कोइछा के चौरा लइके आवत हई। का करे भौजी, कोइछा के चाउर उर लावे गहिन माई? अब्बे कहीं देख ओख लइहें तो हमार कुल पोल पट्टी खुल जाई। जितने यहाँ से हम भागे चाहत हई, उतने कुछ न कुछ लाके देत हइन। मना कइ दे, हमें कोइछा के चाउर उर नहीं चाही। तै हमार बेइज्जती करावे में लागे, हम कुछ नहीं जानते, तै समझ तोर काम समझे। ना कोइछा ना कोइछी, कैसे ससुरार पहुँची? अरे ये हमार माई। का होइ गे तोका? ससुररिया में चले में देरी होत है, ते पीछे से बोलावत है। चल जल्दी से टेम्पुआ पकड़ाए दे, चल। अपने भौजाई के गहना और साड़ी चोराए के जात है। अगर जान पाई ना, जौन गति तोहार होई, तू ही जनबू। तै आपन मुँह खाली बंद रखबे। पूछी कह दिए, हम का जानी कहाँ रखे हो, कहाँ ना रखे हो। ऊ तो हम कहबे करीब। अब इहे कुल ना होई बिट्टी, महतारी से झूठ बोलवइबे। चोराए के लइके जात है तै अपना, और लागत बा फंसइबे तै हम्मे। अरे जितना तै डरात है उतना कुछ नाय होई माई। बिटिया के लिए तनी तै झूठ नाय बोल सकते? बिटिया बहुत बढ़िया कमवे किहे बा कि ओकरे लिए हम झूठ बोली? तै अपने नैहरवा के रहिया अपने बंद करत है बिट्टी। ऐसने बिटिया के चलते ननद तो बदनाम होइबे करत हिन, ससुइयो बदनाम होथिन। तै ढेर बकर बकर ना कह के चल, जल्दी से टेम्पुआ हमें पकड़ाए दे। ससुररिया जाए में हमें देरी होत बा। कब पहुँचिब हम? रतिया के पहुँचिब का? अरे कहाँ जात है बहिनी अपने माई के लियाए के? गोड़ लागत है भौजी। हाँ खुश रहो बहिनी, खुश रहो। जात है अपने ससुरारी, माई जात बा हमें टेम्पुआ पकड़ावे। का बहिनी, भतारे बिना रह नाय पावत है? अबहिने आयु, अबहिने जात है। अबहिन कई दिन तुहे आए भइबे किहा। तुहू गजब के बतियात है। हमरही समनवा, हमरही बिटिवा कहत है भतारे बिना रह नाय पावत है। अरे ननद लगिहे हमार, ननद भौजाई में तो इतना हंसी मजाक चलते रहत है। ननद से ना हंसी मजाक करे जाइब तो केसे हंसी मजाक करे जाइब? कह लियो हंसी मजाक, अब जाई बिटिवा के टेम्पुआ पकड़ाए आई। आओ चल रे बिट्टी, चले में देरी होत बा। काहे इतनी हड़बड़ान है चाची? अरे जाए में ओका देरी होत बा, आ तू बतकहिया में ही ओका अझुराए है। जितना बिटिवा ना हड़बड़ान बा, उतना ओकर महतरिया हड़बड़ान बा। ठीक से बोलहु बतियाए नाय दिहिन। उ तो अपने बिटिवा के भगावे भगावे लाग हइन। जाए दो, कौन कही हमार आपन ननद हइन। अरे भौजी भौजी लगाए रहत रहिन तो हमहू तनी हाल चाल ले लिए। अब रहिया में मिल गइन, मुँह फेर के तो नाय जा सकते। नाही तो जिज्जी कहिए तू हमरे ननदिया के देख के आपन मुँह फेर लियो। चली तनी जिज्जी घरे होए आई, देखी का करत हइन। कहाँ धइ दिए, कुछ समझिए में ना आवत बा। यही से लागत है बहिनी हमरे गुस्सा, दूसरे के ऊपरा नाही, अपने ऊपरा गुस्सा लागत है। दिनों के दिन इतनी भुलक्कड़ होइ जात है, हम इतनी भुलक्कड़ होइ जात है कि कौन चीजिया कहाँ रख देत है, यादे ना रहते हमरे। बताओ अब कहाँ हेरी ओका। एक तो हम वैसे ही टेंशन में हई कि बहिनी बिना कोइछवा के चौरा उरा लिहे चली गईन, आ ऊपरा से ना हमार सरिये मिलत बा ना हरवे मिलत बा। कहाँ धइ के भुलाए गए कि केव लइके चली गईन, कुछ समझिए में ना आवत बा। लेकिन घरा में से के लइके जाई? का होइ गए जिज्जी, का हेरत है? कुछ गिर उर गए बा जिज्जी का तोहार? गिर नाही गए बा, हेराए गए बा। आपन सरिया और हरवा धइ के पता नहीं कहाँ भुलाए गए हई, मिलते नाय बा। ई का रखा बा जिज्जी समनवा, एतना कुल्ले सड़िया? समनवे रखे है, वो कहत है, वो रख के भुलाए गई। अरे ई सड़िया नाही कहत है, ई सड़िया जौन निकारे है, एहमन से तीन साड़ी दिए है अपने ननदिया के। आज उनके विदाई रहा ना, चली गईन अपने ससुरे। जानित है जिज्जी, जानित है, अबहिने रहिया में भेटान रहिन है। तोहार सास अपने बिटिया के जात रहिन टेम्पू पकड़ावे, ठीक से बोलहु बतियाए नाई दीन, इतनी हड़बड़ान रहिन है। उहे बहिनी के बिदैया उदैया करे के चक्कर में आपन सरिया हरवा कहाँ रख के भुलाए गए, मिलते नाय बा। एकदम नइये सरिया रही 5000 के, एक्को दिन पहिरबो नाय किहे रहे। सरिया नाय मिलत बा, नाय मिलत बा। हरवा तो मिले के चाही, उहो पता नहीं कहाँ रख के भुलाए गए, नाय मिलत बा। जिज्जी, जैसे जैसे तोहार उमरिया बढ़त बा, लागत बा वैसे वैसे तू भुलक्कड़ होत जात हऊ। बतिया तू सहिए कहत हऊ, दिनों दिन हम भुलक्कड़ होत जात हई। जिज्जी, तबो इहाँ उहाँ एक बार देख लेव, कहीं यहाँ वहाँ रख के भुलाए ना न गए हऊ। अरे होई तो घर ही में होई, केहू तो लइके गए नाय होई। नाही, यहू कहीं नाय बाय। पतोहिया का हेरत बाय हम जानित है, लेकिन उ जौन चीजिया हेरत बाय इहाँ थोड़ी न बाय, उ तो हमार बिटिवा लइके चली गए। जल्दी से इहाँ से भागी, नाहीं हमहीं सब्बे पूछे लागी। ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा। ले भागत भागत देख लइ गए। का कहत है पतोहिया? अम्मा, कहत है बहिनी के टेम्पुआ धराए आयु। अच्छा अच्छा, बिटिवा के बारे में पूछत है उ। हाँ, ओकर टेम्पुआ धराए दिए, पहुँचू गए होई अपने ससुररिया। बड़ी घमाए गई, जाई तनी आराम कइ लेई। अम्मा, कहत है हमार सड़िया हरवा नाहीं मिलत बा। सबेरे से तो हम बिटिया के विदाई के तैयारी में लाग रहे हैं, आ तू आपन हरवा सरिया कहाँ रख दिउ, हम का जानी? नाही, जैसे कि तू बहिनी हमरे कमरवे में न बिदैया के तैयारी करत रही है। अरे तो तू कहे का चाहत है? हमार बिटिवा लइके चली गए कि हम लइ लिहे तोहार? लेवे के तो हम नाही कहत हई चाची, कुछ हेराई तो मनई घर ही के मनई से ना पूछी। कहीं तू तो नाय ले लिउ हमरे पतोहिया के सरिया हरवा, काहे के हमरे घर में तू ही आवत जात हिउ। ले, तोहार सास तो जिज्जी उल्टे हमरे ही ऊपर इल्जमवा लगावत हईन। अम्मा, ललका के आवे के पहलवे से हमार सारी गहनवा नाय मिलत बा, ये काहे हमार सारी गहनवा ले जइहें? तब हम नाही जनते पतोहिया आपन सरिया गहनवा कहाँ रख के भुलाए गयू कि केहू लइके चला गए। अरे हम तो बिटिवा के छोड़ के अबही नहीं आवत हई। बताओ, हमार पतोहिया अपने सड़िया और हरवा के लिए जैसे पगलान बा। ई कुल देखे में हमें अच्छा लागी? ई कुल आदत हमरे बिटिवा का एकदम ना ठीक है। रुको, यही लागे फोनवा लगाए के अपने बिटिवा से कहत हई। देखो, फोनवा करे से जल्दी फोनवो ना उठौते। का बताई, हमरे बिटिवा के आदत ना बहुते खराब है। हेलो। हाँ माई, अच्छे अच्छे पहुँच गए अपने ससुररिया। तू हमार माई ससुररिया पहुँची कि नाय पहुँची, ऊ नाय पूछत हई। फोनवा काहे न उठाए? का बताई माई, अउते आवत जेठानी कइ दिन खाना बनावे के, उहे खाना बनावे लगे, यही से फोनवा नाय उठाए। का करे के फोनवा किए, पहिले तो ई बताओ। का करे के फोनवा किए है तै नाय जनते? ऊ अपने साड़ी और गहनवा के लिए जैसे पगलान बा, बार बार हमसे पूछत बा, "अम्मा तू देखी है, अम्मा तू देखी है?" अब ओका कौन जवाब हम देई? कह दे हम नाही जनते। उहे न कहत हई, बिटिया के लिए अपने पतोह से झूठ बोले के पड़त बा। का रे हमार माई, तनी एक बतिया ई बताओ, कौन देनी लेनी में कमी रखे रही जौन ओकर सड़िया गहनवा चोराई लिए? उ हरवा हमें पसंद रहा, भौजी से मांगे रहे हैं, हमें नाय दीस। नाय दीस त एकरे माने ते ओकर चोराए लेबे? जेतना तोका दिए बा कौनो कम नाही दिए बा। कौन भौजाई एतना अपने ननद के देत है जेतना हमार पतोहिया तोका दिए बा? तौने तोर नियत खराब हो गए, ओकर गहनवा चोराई लिए। जाए दे, भौजी से ई कुल बतिया कहे वहे ना। लाए के सीधे से हमरे पतोहिया गहनवा सड़िया लौटाए जा, नाई सही सही बताए देब, तोरे सासो से कह देब। ना नैहरवे में गुजारा लागी, ना ससुररिये में तोर गुजारा लागी। तै मोर माई है कि दुश्मन है? भौजी से कुल बतिया सही सही बताए देबे, अबे का सोची उ अपने मना में? ई कुल तोका पहलवे सोचे के चाहत रहा कि उ का सोची अपने मना में। सुन तै पहले हमार बतिया, पतोहिया के समनवा हम फोनवा लगाइब, तै कह दिए गलती से लेके चली आई हम। माने तै दियाई के छोड़बे? जितना कहत हई उतना कर, ज्यादा होशियारी ना दिखाओ। ए चाची, ए चाची, ए चाची, चाची जिज्जी के गहनवा सड़िया कहीं मिला? तू तो हाथ धोए के हमरे ही पिछुआ पड़ गई। जाए के देख लो हमार बकसवा अलमारिया, अगर चोराए के रखे होई तो। हमरे पतोह के साड़ी गहना हेरान बा, हमरे चिंता नाय होत बा, हमसे ढेर चिंता तोहरे होत बा। नाही, जैसे कि कहीं रख के भुलाए गहन कि केहू ले लिए बा, ई केहू नाय न जानत बा। एक ठू हम सोखा बाबा के जानित है, खाली एक ठू नेबू लेके चलबू, तोहरे समनवा कटिहे, जे लिहे वही पकड़ाए जाई। नेबुआ काटे से पकड़ाए जाई? खाली पकड़ाए नाय जाई जिज्जी, तोहार सड़िया हरवा जे लिहे होई, नेबुआ कटिहे ओकर हगत हगत जान जाई, और ओकरे बवासीरो पकड़ लेई, एतना पहुँचा बाबा हईन। हाँ? ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, तब नेबुआ लेके हम चलत हई, जैसे बाबा नेबुआ कटिहे, जे लिए होई तुरंते पकड़ाई जाई। तू का चाहत है? तोरे ननदिया के बवासीर पकड़ ले, ओकर हगत हगत जान जाए? अरे नाही अम्मा, काहे बहिनी के बवासीर पकड़ी? का उ लिए हईन? लिए नाही बा, गलती से लेके चली गए बा। फोनवा कइके बहिने हमसे बताइस है। ले, बिना नेबुआ काटे पकड़ में आए गए कि जीजी तोहार गहनवा सरिया के लिए बा, तो एकरे माने हमार ननदिये चोट्टिन है।